भैया जो भैया, के भैया? अच्छा, पप्पू भैया। हाँ, ठीक है बच्चा, अब यहै बैठा हन दुआरे महरे, का करी? नाही, नाही, सब गए हैं, कुल लड़के खेतवा गए हैं, जाना तब गोहूँ सोहूँ बोवे के टाइम है भैया, गन्ना सन्ना कटत है, पर्ची उर्ची आवत है, वही में कुल आपन बाझा रहते लड़के। हाँ, तो बहिना आए हुई तो हम घरा में यहाँ रहन भैया, तो अब्बे हम निकरेन, हम कहेन ठंडी के महीना है, चली मोहरो दुआरो बैठी, तब आवा करते हैं सबे, तो भेंट मुलाकात ऐसे होबे करी। अब ऐसी बैठा रहते मोहरो भैया, तो जैसे तू आयो बलकार दियो, और कोई आओ बलकार दिन। अब जान तो भैया कि आँखी से हमरे देखात है ये नहीं कुछ, अब हम खेते उपाते नहीं जा सकित है। हाँ, तो लड़को गए हैं कुल, ना ही नतिया हमरे कहा रहा कि चलो, तो हम कहेन कि अब भैया तोहरे लोग जाओ, और है ठंडी बहुत, और हम यहीं बैठा रह दो आपन। ई पप्पू भैया, तै देखो तो हमरे घर के दरवाजवा है जौन मोहरवा पल्लवा उ बंद है। हाँ भैया, बंद है कि खुला है पल्लवा हमार? हाँ, नहीं, रोटी वोटी रखा हो, कुकुर उकुर लेके भाग जाए। अच्छा, अच्छा, ठीक है भैया। अब पप्पू भैया, लड़कवा कैसे तोहार? हाँ, डब डब बहुत है भैया। एक दिना हम ओकरे ना आवा तो हम पूछेन कुल लड़कन से कि केकई लड़का होई, अतना दौड़ धूप करत है, मोहरो खेला रहा। हाँ, तो कुल बताइन हमरे घर वाले, कहिन कि ई पप्पू भैया के लड़का हो तो डब डब खूब है भैया। हाँ, बिल्कुल जैसे तू छोट रहे हो तब खूब डब डब रहे हो, वैसे उहो खूब भरा है, तेज बहुत है भैया। नाही गयन ना। हाँ, तो प्रधानो भैया से नहीं मिलन और बातचीत भवा और कहिन कि चिंता ना करो बाबा, कुछ ना कुछ जौन होई सकी हमसे, जौन सरकार के तरफ से नहीं आई, तो तुहूँ के यहाँ देवाई देबे। हाँ भैया, अब का करी, अब जाने तो मजबूरी, जब भैया अब आँख नाई तो जान लियो कुछू नहीं भैया, सारी दुनिया हमरे लिए जान लियो बाबू कि दिनों रात बराबर है। अब हमें कुछ जब देखाते नहीं है, तब वहाँ काव दिन काव रात। हाँ, अरे अब का बताई भैया, कुल लड़कवे रहते मोहरवा पे यहाँ खेला करते हैं और हल्ला मचावे लागत है, झगड़ा करे लागत है, मारपीट आपसी में कुल करे लागत है। हम पूछी थे कि केके लड़का होई रे, केके इतना होई, गाड़ी घुआ दिया थे, कुल चिल्लाते हैं, हल्ला करत हैं मोहरवा। तब कुल भैया झूठे बताए दिए हैं, रही उन कोई दूसरे के तो बतइहें कि फलाने के लड़का हो झगड़ा कई कई का है। बताओ भैया, यही में तो ये मुराही करते हैं लड़के। हाँ भैया, का करा जाए, अब जब तक भगवान लिखे रहे किस्मत में है, तब तक आपन किहन मेहनत मजूरी बाबू। अब का करी, अब जब जान तो भैया वही सलिया जौन एक्सीडेंट भरा, चोट चपेट लग गा रहा बाबू मुड़वा पहिया, तब भैया मजे मजे ऐसे बस अखिया से देखा भैया बंद होइगा, तो का करी बाबू। हाँ, अब चलत है भगवान के भरोसे हन भैया, तोहरे लोग का आशीर्वाद है, ऐसे तोहरे लोग बलकार देत हो, टाइम पास होते, जीवन यही चलत है बाबू, अब का करी। हाँ, नाई बुआवा है भैया, कुल गन्ना वन्ना बोइन ही है, अब गोहुआ उहुआ बोइन ही है। हाँ, लड़कियाँ करत हैं खेतिया दबाए के, कोनो ही बार नाई है बच्चा। अब हम नाई कइ पाई थे, अब का करी, सारी जिंदगी किहन, अब नाई कइ पाई थे, जब भगवान नाई वही में राखें, जब नाई देखाते कुछ, तब कहाँ चला जाई। हाँ, तो लड़कियाँ संभारे हैं कुल भैया। अब तोहरे लोग के दुआ से जान लो, लड़कियाँ लायकदार निकल गए, पढ़ियो लिख ले गया रहा। हाँ भैया, वो खेती पाती संभारे हैं अपन। हाँ, नाही तो भाई छोटकने के बिहावा नाही भवा है ना। हाँ, जौन हमरे छोटकना है, वो कहे भाई नाही भाई, दुई मिलक तो होई गा है। और छोटकने के नाही भाई आवे रहा, वहू के तब कहे लगे, "बाबा का लेबो?" तो हम कहे ना, "बाबा का देबो, हम का लेबे? जवन तोहार खुशी होई तो तू दे दियो भैया। अब बियाहे गौने में कौन चीज मांग ली?" हाँ, अब बिटिया लायकदार हो भैया, सेवा सत्कार करे सबके, घर भरे के, घर परिवार चलावे बा, और काव हमें कौन चीज चाहिए? हम आंधर दूंधर मनई, हम का लेबे उनसे, काव मांग ली? और ओका बेचारे के मांग के बिटिया वाले के दुखी कइ दी तो कौन मतलब बनत है, आएं? हाँ, तो ई पप्पू भैया कहाँ जात रहे हो? अच्छा, दुकनिया पे ही, हाँ? अच्छा, जाओ ले आओ, नहीं लड़कवा अब तोहार डब डब तेज है बहुत, अब खिया दिया, कही कहाँ गया हमार दादा। अच्छा भइया, ठीक है। हाँ, तो ऐसे आवा जावा करो बच्चा, मोहरो तो तई बोलका दीन करो। अब तोहरे लोग से बोल के टाइम पास होत है बच्चा, अब का करी, जनते हो। अच्छा पुतऊ, ठीक है, जियो भइया, भइया जियो, भइया जियो।